इतनी दूर से हमका पैदल लेके आवत है पट्टी से, एक और टेम्पू ना बुक कइ पाए। ए, चुप रह, तू देखा था वैसे लादे है, तू टेम्पू टेम्पू करत ये है। ए पापा, मोक ले करो, मोक ले लो। ए, चढ़ियो तो तू मुड़वा पे, देखा था मुड़वा का लादे यही। अरे, हम का बताई भकरा। हाँ। अरे, आज तो हम बहुत खुश हैं, बहुत खुश हैं। हाँ। लड़कन एकदम लायक निकल गया। हाँ, हाँ। अब तो काम धाम कुल निपट गया है। हाँ। गेहूं हूँ कट गया है। हाँ। घर दुआर देखा था कि एकदम टनटनाइ गया है मारता है। हाँ, सही है, हम आप अब बेफिकर, एकदम चिंता मुक्त है। अब हमसे एकदम मौज उड़ाओ। एकदम नो टेंशन। नो टेंशन, लड़के कमाई लायक होइ गए हैं, हमका तोका कौनो चिंता बा ना। अरे, हवा चली, हवा चली पछवौना, करिहैया पिरा। अरे वाह। अरे पुरवैया चलई, अरे पुरवैया चलई, डहटिया। जिया बाबू, जिया, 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 जिया। अरे वाह बेटवा, वाह, वाह, वाह। जिया बाबू, जिया, जिया बाबू, जिया, जिया। वाह भतीज, आयुष्मान भवा, आयुष्मान भवा। अरे बाबू, अरे, तोहे जैसन बेटवा पतोह सबके दे भगवान। सबके दे, और अरे बाबू, का रहा? अरे, अरे, बिल्कुल बेटवा। और एक बात सुन ला। हाँ बेटा। कहाँ गए भैया, भैया? अरे, भतीज, इनका देख, पहले बतावा, आज तक को कमाई का आवत है। अच्छा। 4 साल बाद लौटे हैं, बियाह जब से भा बाटे तब से गए हैं, जनता याद गया सबको। हाँ, हाँ। अब एका जान लिया काकू, अगर वो घरे में हिलेन, तो एका समझ ले फिर जमन नाहीं तमन होइ जाए। तमन हो जाला, दिन रात अगर कमर के तीन कमरा बनवाए आई। हाँ, हाँ। पैसा तू तुझने कमाए के दिन बाटा। सही कहा था बेटवा, सही कहा था। अगर हिलेन घरे फिर ठीक नाहीं है। अरे बाबू, घरे में हिलेन पर समझ ले हमार पारा गरम हो जाए। अरे, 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 भूसा हम ढोई। करता ही नहीं। हिलेन शांति, शांति, शांति। हाँ, हाँ। हिलेन दी। भतीज, अरे हिले तो दूर बात है, दुआरे खड़ा न हो जाए। हाँ, काकू, अरे बाबू, सुन ला, एक बात और सुन ला। हाँ। इतना कुल अटक के मारत आई गेहूं में हमसे जाए के मर गए। सही है। काटे दाए। सही है। ये हमारे बेटवा दोनों लायक हैं। दे का दे जाई, दे, ऐसन बेटवा दे। बिल्कुल, बिल्कुल। अपनो से मौज करी। हाँ, तुझसे टेंशन जिन, हमसे कमाए के मार खियाओ, लेकिन एक ही बात है, सुन ले जा दोनों जने। बड़का बाबू तू और बाबू तू। बिल्कुल। कक्कू आवत हैं घरे में, अगर हिल गए तो फिर ठीक ना ना घुसा दे, ना घुसा दे बेटवा। हाँ। चार लाठी मार खा दे रहा। हाँ। कबाल कक्कू कहाँ कक्कू? हाँ। निपोरे हियाँ 20 साल बाद आवत है, ई साले। हाँ। ई साले। हाँ, सही कहा भाई, बात सही कहा। ए, का कहा था बाबू? हाँ। उनके मेहरारू के देख के अगर तुसे हिलाई देहा, तो एका समझ ले हमसे बुरा के होए ना। होए ना। अरे नहीं बेटवा, ऐसा ना होए। बैठे गाना गावा बाबू, हमसे ढोल भूसा हाँ, हमसे तो चाहे तू सब बेफिक्र रहा, बेफिक्र रहा। अरे चार चला भाई, चला, चला। की। भाई निपोरी बना हा, 20 साल बाद आवत हा हिस्सा ले लेही, अही निक हिस्सा ले लेही। वो भलाई वाला ले लेही। हाँ। अब हम तो चैन की बंसी बजाए हो, बिल्कुल। हंसत गावत जिंदगी पार हो जाए। घरे में घुसे न दे। अरे घुसे का हुआ, हिले न दे। हाँ। आवे दे। आ यहाँ बड़का निपोरी। हाँ, चला हम उठाए के हिस्सा ले आवा। आवे तब बताए हम। डहन रहे हम तू खटे। हाँ। अब आई हम बैठे पीछे ले। ज्यादा अड़ यही है ना, हाँ। दो ठे लड़के हैं। हाँ। लहवार देब, हम मार देब। हाँ। बैठे, बैठे। आवे दे, आवे दे। जवान कही ओका ध्यान देहे रहा बाबू। हाँ। तू कक्कू ध्यान देहे रहा। हाँ। अगर हिले, तो फिर से मारो खून की नदिया बह जाए। एका ध्यान दे जा। ऐसे बहे। ऐसे। शांत रहा जा। शांत रहा, शांत आपन, रहा। आपन खून ठंडा के रहा जा। केतना रोवै गावै। कुछ ना। कुछ ना अगर भैन, बड़का बाबू जाने रहा। चला भैया। बाबू समझ रहा। ठीक है, ठीक है। चला। आपन, आपन खून ठंडा के रहा, तो संभाल ले भाई। अच्छा, संभाल ले। अरे, हमार से खून कम गरम ना है ना। अरे, सही भैया, सही। अब हमार तोहार एकदम जाल बीते वाला बा। हाँ। हाँ, ये बेटवा नहीं आवा दिखाई। आवा। कैसे ले लई ही से? अरे। इतनी दूर से हमका पैदल लेके आवत है पट्टी से, एक और टेम्पू ना बुक कइ पाएन। ए, चुप रह, तू देखा था वैसे लादे है, तू टेम्पू टेम्पू करत ये है। हे पापा, मोक लेल करो, मोक ले ले। ए, चढ़िए तो तू मुड़वा पे देखा था, मुड़वा का लादे यही। अच्छा, ठीक है जी, हे मैं वही ले करो। अबे हमारा मुँह ती मरबा, चला पैदल। चल, तहूँ तो सारे, चल नीचे, चल नंगा जी, चल, जाओ अपने अम्मी के लटक लीजिए, लटक लीजिए, चल। ये चेंगा मोंगा पोंहा पोंहा करत है, लाद तू काहे ना आई? हाँ, लादा, तू लादा, काहे उतार दिया? आ देखा था वो मुड़वा बैठी। के मुड़वा बैठी? वाह। बैठाइल ने? हाँ, बैठाइल, तू ना ले चल पाऊ तू। नाही, हमरे जांगर नाही है। अरे का जांगर कैसे नाही ने? नाही बना, कहत ही इतनी दूर से पैदल हमका लेके आवत है, तब पैसो बचाई के। देखा, अब शांत रहा, घरे पहुँचे वाला है। अब बड़का भैया रे ना, बहुत बढ़िया मनई है हमरे। हाँ, चल जल्दी। तो गदेलवन के का मारत रहत? अरे, तो अगवा अगवा चलते हैं, जल्दी जल्दी ना चले के। तो अगवा अगवा चलते हैं तो धीरे धीरे गदेल हैं तो चलही का, उड़त की जही क्या? हाथ गोड़ काम नहीं करत बहुत इतनी दूर से। अरे, तो हमारी जान भरे रहन का? और का भरे रहन, देखात तो का बा ना। ना, तोहका ज्यादा दिखात हाँ, हाँ, चला पहुँच, चला पहुँच गया। पापा, पापा, हाँ, पहुँच गया। अरे पापा ही, पापा ही, सारे निपोरा ही। का भैया? जय राम, जय राम। कैसे हो, कैसे चला? बस ऐसे चला है। अच्छा, अच्छा। बहुत ढेर दिन बाद आया, का बात है? अरे करीबन 20 साल हो गया है। हाँ। 20 साल से कबहूँ झाँक नहीं पड़े। आज अचानक में नदी कहाँ से दिखाई पड़ा? ना, तो हम कहे चली घर हुआ, बाल टहा डोली आए है, तो दो ठे गदेला और हम कहे धनक चली दिखाई दे। मलकिनी कहत रहन के लिए चलता है, बाबा चली गाँव टहल। अच्छा, दो ठे गदेला पैदा कैले है, हाँ? हाँ? खोजो खबर ना आई, कितना बड़ा बड़ा गदेला हो गया। हाँ, हाँ। हाँ, चला, हाँ, 20 साल बाद, हाँ, मुँह उठाए के। चल छोटू के अपना सब खेली। चला। हाँ, तो भैया चाबिया देते हैं रूमवा का। कौन चाबी हो? अरे वह लैट्रिन एक मांगा तो ये पेट और साफ करे करे चला जाएंगे और अरे पगलाने हाँ, पगलाने हाँ तू, हाँ? लड़कियन ये तुझे सन की यहाँ, अबे तू मारा जाबा, हम मारा जाबे। लड़कियन का कह रहे ना कि बाबू हो दुआरे खड़ा जिन हो जा, और तू आए चला है लैट्रिन की चाबी दे। ए सुना, लैट्रिन का नाहीं मांगते हैं, रूम एक मांगते हैं। एक कमरा हमरो तो है एमे। के यहू? भैया ठीक है, कहत बा। भये बहन, भये क्यों आए रहा है? रात है, रात है ये। आई हन 20 साल बाद, हाँ, चली यहाँ दरवाजा के चाबी मांगे, किवाड़ा के चाबी मांगे। आज तोहरे सुध भई बे। अरे अबले तो कहाँ गा रहे है? अरे तो राजू कौन गलत कह दे यार भैया, तुझे तो 1 रुपया दे, हाँ, हाँ। आज तक इतना कमाना है, अरे तो दो लड़का पैदा कैले है, 1 रुपया दे, हाँ, हाँ। चाबी दे दी तो का? हाँ? जमीनिये तो है। का बाबू, का बा? यार, यहाँ जगह चाबी मांगत है। का बा बाबू? चाबी मांगत है। चाबी मांगत है। चाबी ओबी एक खने मिले, दिन रात अटक हमसे मारा बाटी। किस चाबी हो? अरे तो राजू मरा हाथ गया, तुझे मरा ठीक है, तुहई से ते रहा है। अरे तो रहे, तो रहबो करबा, ये तू आज दिखा दिन पर चला जैसे रहा उसे खसक ले। ए, रुका। का रुका? मरा हाथ जमीनिया हमार दे दे बस, घर ले जा। जमीनिया, ए, आई है। जमीनिया इनकर दे, जमीनिया। काल, काल के मेहरारू आई है, मलकिन मने। मलकिन मने। हाँ, चपर चपर बोलती है नहीं है। बोलब ना, हमार चले यहाँ हिस्सा ले। हिस्सा ले। इतने दिन बाद ना याद आई है, यहाँ आई है, कक्को मार दिमाग जिन खराब कर। एका बता दिया था, इतने दिन बाद कहाँ रहा? शांत रहो, शांत रहो, हम समझते हैं ना। शांत, शांत रहा। टपर टपर बोले एका जात है, जान ले दोनों भाई। भाई आए बे। भाई या, चुप रहा है। हम इज्जत करते ही। ए दुल्हन भाई हो, दुल्हन कहत है, दुल्हन लागा, पतोह समान हो। बड़का बाबू जान लगा, अगर ऐसे हिल गया रूम में। शांत रहा, फिर शांत रहा ठीक रहा, बेटवा। जान लगा। शांत रहा बेटवा, हम समझावत हैं। समझाए, अरे, समझाए। तुमको कुछ भा, तो ये का संभाला, फिर ऊंच नीच जा। अरे यार, शांत रहा, जाबा। खा ले जा, मैं क्या? खा ले जा। हाँ, अरे, समझावत है। हाँ, समझावा। समझावा। एक आज, हाँ। भैया, पहले अरे सुना। भैया। रुको, सुन ली पहले। सुना। हाँ। अब ऐसे लड़कियां हैं, इनका से कस बोले चाहे जैसे बोला था, हाँ? हम समझावत ही ना। अरे, हम समझावत ही। लड़के के राजू जी रात काटा कमर ये कुल इतना बड़ा घर बना। वहीं से ते करबा, हम तो लम्बे रहे, हम आए अपने रूमो के चाबिये तो मांगत है। अरे, तो रहे, करे तो रहबो करब, दिखा जिन पर ये बता दे पार्टी, तुसे निकला जैसे आए रहे हो। हमारे बेटवन जब से गा है अटक मर गया है बेचारे, खून पसीना एक कई के ईंटा जोड़े यहाँ, कमाने तब जाए बना है। बड़का बाबू समझावा भाई। आ तू जवन कमाना का करे कुल, आ? मेहरारून कुल लगाई दे है, वहाँ तो बनाया होगा चार तल्ला के बिल्डिंग। आई, आई, ये हिस्सा ले, अरे, हिस्सा ले। अरे घर लाई जाना, जमीनिया दे के। आओ लू जमीन। जमीन ले लेबू? इनका समझाए बड़का बाबू। जमीन लेबू? अरे डह जाई मरे बैलवा। बैठ खाए अड़े रे, आज चला है तू। तू तो कहत रहा हमार भाइयोन बहुत सही है, कैसे हैं देखत ही हम। का देखत हऊ? जैसे हैं, जैसे करें वैसे तो रही। अरे तो काहे के तू बोलत है? अरे का करें? लागल? काहे ना गरमा यार काका? अरे तोहार चाची लगे तैसे भाई बोल रहा है। अरे यार, बोलिए ना, हमसे खटा भाई और के बोले का ऐसे बोलिए का? अरे तो का करबे, हमारे हिस्सा हड़प ले जा। कौन क्या हिस्सा हड़प ली? जब हिस्सा दे रहा बा, 1 रुपया देना, इतना बड़ा घर बना बा, हाँ? कै रुपया लाग बा तोहर, बतावा। कै रुपया लाग भाई, पूछा तो कै रुपया, जब बनत रहा तब तो ना पूछे कै रुपया लागत बा। कै रुपया लाग बा, बतावा। चलिए हो, बड़ बड़ बोले, पैसा के हिसाब लेत बाटू। समझाई बड़का बाबू, समझाई दिया। हम तो देत ही, कै रुपया लाग बा, बतावा। देत हूँ, तब तो ना देत रहो जब बनत रहा। अच्छा, देत ही। कई दाएं फोन करे, हम कहे, "भैया, कुछ पैसा पहुँचाए जाए।" पहुँचाए ना, कहे, "नाही भैया, अबे हमरे लगे पैसा ना आए ना, दवाई में खर्च होत बाटे।" आ जाए साले। हाँ, सही कहत है। का करता है? देत है कि नहीं तुझे? निकलना मिले उले ना यार, बड़का भैया समझ का ना है, मार दिमाग खराब तो का बताएगा तू? समझावत है ना। देखा, छोटवार भाई यहाँ जैसे आए बाटो से चला जा, हाथ जोड़त ही, हाथ जोड़त ही। जहाँ इतना दिन रहा, वहीं चला जा। ना जाबी, हमरे सबके हिसाब। हाँ भाई, हाथ जोड़त ही, ना और कुछ जोड़े लगा, बताए तो। इसे बतावा, अपने चाची को ना चिन्हता, इतना काहे? बात है। कौन चाची, कहाँ चाची? हम बात करते हैं ना। जब चाचा ना आए भाई, तो चाची का एक मिनट, हम बात करते हैं ना। शांत रहता था। हाँ, करा। ई बतावा, चाची कौन चाची हमसे से पूछ कहा है कि शादी करता ही? हाँ? अरे तो का करबे यार, हिसवा खा लेबे केहू को। अरे पैसा जानी चाची यही। हम यहाँ तहार हिस्सा अबे ना के। जा चला हाँ हिस्सा ले हियाँ। अब बोले ठेहुन ले हाँ तू। अरे कुछ ना जान, कुछ ना चाहिए। ले ले। ठेहुन ना, ई घर लेब घर। हाँ। हम पंचायत बटोरब। पंचायत बटोरब। जाए बटोर लो जा। बटोरब पंचायत बटोर लो तू। बटोरब। बटोरब। जा हो सरपंच के लिए क्या हो तू? हाँ, जा, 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 हाँ, जा। जा। सरपंच ले जा, जा, जा। का करी सरपंच नहीं पोरी? लाइक छोड़ा, हाँ, जा। आयल है। जा, जा। जा, जा, बच्ची बड़े। हट चली जा, हट चली जा, का भाई? काहे जाई हमार? भैया रे, ये वीडियो के पहले पार्ट आप सब कैसे लगा? अगर वीडियो का अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक कर दीजिए, अगर चैनल पर नया हो जाए तो सब्सक्राइब कर लीजिए, शेयर कर दीजिए जाए। और दूसरा पार्ट बहुत जल्दी है, दूसरा पार्ट में का होए वाला है, ओका वीडियो एक बात पता लागे। भैया निकल चुके हैं सरपंच के जी के लगे पंचायत बटोरे खातिर। अब अगला पार्ट में देखें कर घर मिल पावत है, नहीं मिल पावत है। अरे कैसे मिले घर, चला आ जाए। अरे चाची, तू कुछ बोल दे, तू जवान है। अरे एक तो लइक रहा बा। अरे दर्शक कुछ बोल देबू की? हाँ, हाँ, दर्शक को बोलत है। भैया, अरे, अगर पाए ना और काम नहीं है। वीडियो भैया रे कैसे लाग, कमेंट में बताई दिया। और अगर अगला पार्ट चाहिए, तब वो बताया। अगला पार्ट भैया लोग एकदम झक्कास निकले। देखे जावा करा। झटका फटका देखे जावा करा वीडियो ना। फटका। तो भैया मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।